गौवा में खुलल आड़ी बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। गौवा में खुलल आड़ी बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। हमरो के पढ़ा दी राजा, हमरो के पढ़ा दी। इंग्लिश के मैडम ओमे बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। गौवा में खुलल आड़ी बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। करब नाही चौका बर्तन, करब नाही काम हो, सासू के रुआब जइके झारी हो, राजा हमरो के पढ़ा दी। गौवा में खुलल आड़ी बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। हमरो के पढ़ा दी राजा, हमरो के पढ़ा दी। इंग्लिश के मैडम ओमे बाड़ी हो, राजा हमरो के पढ़ा दी। सही कहेउ बड़की भौजी, अगर हमरे सब जनी अपने गौवा में आंगनबाड़िये में पढ़ी लिख लिहे होई, तो हमरे सबके ससुरारी में हियाँ केतना हमरे सबका इज्जत मान सम्मान मिलत। ई देखो कैसे हमरे सबके पतोह पढ़ी लिखी आए बाय। सही कहेउ फुलगेना, अगर हमरे सबके बाप महतारी आंगनबाड़िये में पढ़ाए होते, तो आज हमरो सब जनी केथू लायक होतेन। लेकिन चलो कौनो बात नाई, हमरे सबके बाप महतारी नाई पढ़ाए, हमरे सब तो अपने लड़कन बच्चन के ध्यान दिया जाए। अब हमहीं देखो, अपने पिंकू भैया के हियाँ केतना बड़ा स्कूल में हियाँ लखनऊ में हियाँ डारे रहेन, आज पढ़ लिख के बीएड कई के केतना बड़ा साहेब बन गए। आज 5 साल के बाद हमार लड़िका घरे आवत बा, मारे खुशी का तो हमरे ठिकाना नाई है। देखो केतना बढ़िया बढ़िया आइटम अपने लड़िका का बनाए हन, रहिया घूम घूम ताकित हई कब हमार लड़िका आवे। सही कहेउ बड़की भौजी, आज जितना पिंकू भैया पढ़े लिखे है, उतना गौवा में हियाँ केहू पढ़े लिखे नाई बाटे। अपने बाप महतारी के नाम रोशन कइ दिहिन, और हमहू के हियाँ बहुत गर्व बाय कि देखो आज हमार भतीजवा केतना बड़ा पोस्ट पर होइ गए। सही कहेउ बहिनी, आजकल के जमाना के कौनो भरोसा नाई है। बाप महतारी पठवत है अपने लड़कन का पढ़े लिखे खातिर, और लड़के पढ़ के जात है शहर कहर में, कुछ वह लड़कन पढ़ाई करे लागत है। पता चलत है कि वह लड़की लड़का पसंद कई के, बियाह कई के अपने घरे ले आवत हैं, और बाप महतारी के हियाँ ई दूसरे पढ़ाई पढ़ावे लागत हैं। लेकिन हाँ बहिनी, हमरे पिंकू बेटवा ई एतना अच्छे से मन लगाई के पढ़ी लिखी के एतना बड़ा साहेब बनी के घरे आवत है ई, हमरे तो खुशी का ठिकाना नाई है। हाँ बहिनी, हमरे माथे पर तो चंदन लगाए दिहिन, ललका के बिटिया पिंकी, हमार बेटवा पिंकू, दूनो जने। हाँ हमार बड़की जिज्जी, हम यह सोचित हई, हमार पिंकी बिटिया बड़ी होई के कैसे देखात होइहैं। ऐ ललका जिज्जी, जैसे तू है वैसे तहार बिटिया तो होए, जैसे तू खूब गोरहर गोरहर सुंदर के है वैसे वह खूब सुंदर के भय होए। अब बड़की जिज्जी, एक दिन ऐसे हमार कलुओ बहिरे पढ़े जाए, पढ़ लिख के बड़ा आदमी बन के आए, तो ऐसे हमहू अपने कलुआ खातिर बढ़िया बढ़िया पकवान बनाई। हाँ, हाँ, दखिनहा, काहे नाई, ऐसे एक दिन कलुओ का बहिरे भेजा जाए, कलुओ ऐसे पढ़ लिख के बड़ा आदमी बन के आए। बड़की जिज्जी, एतरा कुल्ले आम का करे लइके आए हयू? हो देखो, हम तो बातिन बात पहियर भुलाए गेन। पिंकी बिटिया के हियाँ आमे क अचार बहुत पसंद बाटे, चाहे केतनो बढ़ के रच के दाल, भात, पूड़ी, सब्जी, पकवान बनाए रहो, लेकिन जब आमे क अचार पाए जात है, तो दाल सब्जी कुछ नहीं छुअत, वह अचारे रोटी खात है। बड़की जिज्जी, तू तो हमरे मुँह के बात छुअल लिहू। जब अमवा देखेन ना, तब्बे हम कहबे रहेन कि बड़की जिज्जी, थोरे हमरे पिंकिया खातिर आमे का अचार बनाए लेतू, हमरे पिंकिया के हियाँ बहुत पसंद है। हमें नाई पता है कि हमरे लड़कन बच्चन का काव निक लागत है, काव नाई निक लागत है। हमें पता रहा, हमरे पिंकिया का आमे का अचार बहुत पसंद है, यही नाता हम आम लइके बैठन है अचार बनावे खातिर। हाँ बड़की जिज्जी, हमरे पिंकू भैया के हियाँ बचपनवे से खीर पसंद रहा, यही नाता अपने पिंकू भैया के मनपसंद के खीर देखो कितना बढ़िया बनायन है, और मटर पनीरियो बनाए डारेन है बड़की जिज्जी। हमें पता है ना कि हमरे लड़कन का काव पसंद है, काव नहीं पसंद है, यही नाता आज हम अपने पिंकू भैया के हर पसंद बनाए है। बहुत बढ़िया किहू ललका, जौन अपने हाथे से अपने पिंकू खरती मटर पनीर और खीर बनाए डारू। दखिनहा हो, रोटी बनाई घर में धई दे हई, रोटी में खूब चभोड़ चभोड़ घी लगाए दे पिंकी का, और पिंकू का घी लगाई रोटी बहुत निक लागत है। ठीक है ललका जिज्जी, खूब बढ़िया से घी लगाए देत है हम रोटी महिया। और फुलगेना हो, हमरे सब जनी अपने लड़कन का जितना मन पसंद रहा सब बनाए के धई दिहन। और तोरे हाथे के उन्हें गजरी क हलुआ बहुत निक लागत है तोरे भतीज भतीजिन के हियाँ, तो वह बनाई दियो, वह बहुत निक लागत है। हाँ दखिनहा भौजी, हमें पता है कि हमरे भतीजे का हमरे हाथे के गाजर का हलवा बहुत निक लागत है। यही नाता तोरे सबके कहे से पहले में हम लाई के और घिस उस के कुल सजवाई के धरे हई। तोरे सब जनी चूल्हा खाली करो, अब्बे हम बनाई थे खूब बढ़िया के। 2 दिन के पहलवे से हमरे पिंकू बेटवा कहत रहे, "अम्मा हो फुलगेना बुआ का बलाए लिहू, अम्मा हो फुलगेना बुआ का बलाए लिहू, उनके हाथे के गजरी क हलवा हमें बहुत नीक लागत है।" यही मारा तुहे फोन कइके बलाए लिहन बहिनी, परेशान किहन। ऐसे काहे बोलत ही बड़की भौजी? यक्के दाई फोन किहू अपने मन से बोले, तुरंते लाई के वे छोड़ गए हम्मे। भाई मनवन के बिटिया, जल्दी जल्दी हथवा चलाओ, जल्दी जल्दी। अब्बे हमार नतिये पतवे दुआरो पे आ जइहैं, ई स्वागत का तैयारी वैयारी नाई करबू? आरती का थरिया वरिया सजाए लियो जल्दी से। अरे दादा रे दादा, आज बूढ़ा देखो केतरा खुश हई। ऐ बूढ़ा, हमरे सजनी बिजी है, तू ही बैठे बैठे आरती थरिया वरिया सजाए ले, तहार नाती नतनी आवत है तो। हाँ ठीक है घुघुटा, हमार नाती पोता आवत है तो आरती थरिया वरिया सजाए लेत है, दूसर के आवत तो ना सजाइत। लेकिन हाँ, जल्दी जल्दी हाथ चलाए लियो, फोन आए रहा कि पूरब टोला तक पहुँच गए हन। हाँ हाँ अम्मा, कुल होई गे बा, हमरो सब आइत बा। हाँ हाँ, दखिनहा, हरियन कुल होई गए हुए तो चलो हरियन कौनो काम कइ लीन जाए। लाओ चली, चूल्हवा खाली होई गे, अपने भतीजिया भतीजियन खरती हमी गजरिया क हलवा बनाए दे। ए दीदी, देखी, इनके बिटिया बेटवा आवत है तो देखो कुल भौजइया केतना रच रच का खाना अपने लड़कियन खरती बनाए हैं। हाँ, देखो ई, कैसे हमार भौजइया दुई मेर करत ही। जब हमरे सब अपने ससुरे से आइत है तो सब्जी और सादी रोटी बनाए के धइ देत ही, और इनके लड़के आवत है, देखो रोटी घी लगाई के, पूड़ी, खीर, गजरी क हलवा, मटर पनीर, कुल केस बढ़िया बढ़िया बनाई धरे हैं। दुई मेर करत ही अपने भौजइया। अरे दीदी, काहे ऐस कहत है? 5 साल पर उनके लड़के लौट के आवत है, तो अपने लड़कन का बढ़िया बढ़िया न बनइहैं खवइहैं? आ का तोहरे सबका आदर सत्कार नाई करती? लेकिन जब तोहरे सब इतनी साल के 12 मास यहीं रहत हो, तो केतरा तोहरे सबका रोज रोज बढ़िया बढ़िया बनाई के खवावें? चुप भतार काटी, तू तो ओकर चमची हो, चमची। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद हुए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीजिए।